पाए लागी। हाँ बुआ, रक्षाबंधन का आ रहे हो कि नहीं? नाहीं, कौनो बात नहीं न, खाली हम ये पता करी था, वही दिन आ रहे हो कि अउ पहिले ही हो। अरे बुआ, बप्पा ऐसे तो मूरी सस्ती है ना, तो ले आवत है, पूरा घर गंधवाए मूरी खा खा के। अरे, अइस पाद देती हैं कि पूरे घर मा मड़रावा करत है। जैसे पादेन, और पादे के बाद तुम ऐसे नाक पकड़ ले आओ, नाक पकड़ लेते पाछे, जब नाक मा पकड़े रहित, तब वो पाद बुआ इतना होशियार, नाक पकड़ लेत तो वो अपन बाहरे बाहर मड़रात रही ना आई, और जैसे नाक ऐसे छोड़े न, वैसे नखुनन में घुस जात बुआ। हाँ, हाँ, पाछे तो आदत पड़ गए, तुम बुआ बर्दाश्त ना कर पाई हो। हाँ, इतना पादती है, गंधवाए पूरा। ये दादा, वह हम कही देन बुआ के बता दे पहले, हाँ, कि अब आवे तो भाई वही दिन लौट जाए। और बहुत गंधवाए, पूरा घर गंधवाए, पूरे घर मा ऐसे नाचा करत हो उनका पाद। हाँ बुआ, हेलो, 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 हेलो बुआ, फोन करिए ना। अरे भैया, बड़ी हालत। ठीक है, का फोन है? बने यार। आओ बच्चा। अरे का भैया, बड़ी हालत खराब होइ गई। हाँ। बहुत हालत खराब कर दी। जहाँ रुकेन जौनी जगह में। हाँ। पानी पियो, मंगवाई? हाँ, पानी मंगाओ भैया। बेटे, पानी ले आओ। एक तो इतनी चटक धूप, हाँ। ऊपर से खराब हुई, और जहाँ खराब हुई, कौनो दुकान नहीं पूरे क्षेत्र में उधर। हाँ, आसपास वही कोनो गाँव गई थी और का? हाँ, गाँव गई थी, रहा नहीं जाए। अच्छा, कबो कबो होइ जात लाला, लो पानी पी लो। धन्यवाद। तो वही मैं कहूँ, आपका फोन लग गया। हाँ, हाँ। बताओ आप का तरीका है, सही करेगा। हाँ। और कहो काम करेगा वो। हाँ, अरे वो बहुत शर्तिया है बच्चा, कबो फंस जाओ इतना। देखो, कोऊ बतावत नहीं, तुमका बता दिन, अगर फ्लाईव्हील कहूँ फेल होइ जाए, भविष्य में ध्यान रखो, समझो? हाँ। फ्लाईव्हील कबो फेल होइ जाए, तो फ्लाईव्हील में वो कुत्ता होत ही छोटी छोटी, वो फेल होइ जाए, काम नहीं करत। तो वहाँ का करेगा तुमका, खाली जैसे आसपास दुकान नहीं, तुम परेशान हो, का करी, का ना करी, तुमका समझ में नहीं आ रहा, तुरंत मूतो मा, मूत दो। तो मूत के माटी ऐसे झोंक दो मा, वही फ्लाईव्हील मा। जैसे बताओ तुरंत किया। हाँ। बताओ, जानकारी नहीं रही। हाँ। वरना फंसे रहते नहीं। तुरंत काम करी कि नहीं करी? और का, वो अच्छा काम कर रहा है। हाँ। अरे बहुत शर्तिया हैं भाई। अरे मूत के बहुत फायदा है लाला। मूत का फायदा देखो, एक यो है, बोकरी जात चरावे, हाँ, जैसे आदमी बोकरी चरावे जात, बम्बूर के जानत, हाँ। रिया जानत, हाँ, हाँ। बम्बूर और रिया दोनों में होती है छिया। हाँ। ठीक है, तो ओमे यहाँ अगर बोकरी बम्बूर की छिया खा ले, हाँ। से भी, हाँ। का बोलते हैं, ऐसे कुछ बोलते हैं। हाँ, हाँ। हाँ, तो छीमी का चुपी कुछ बोलते हैं, तो अगर उनका खा ले तो कुछ हो नहीं। अगर सुआ के काटी रिया के छिया खा ले बोकरी, सुआ का? सुआ, पट्टू, तोता। अच्छा, अच्छा। हाँ, अगर वही का खा ली तो तुरंत वो फटके लगी। नहीं, हम सुना है के बारे में। हाँ, मर जाती है बोकरी। अगर ऐसी कहूँ का आ जाए समस्या, हाँ, हाँ। कि बोकरी मान लो फटक रही, को अपन है भाई तो अपने नहीं, को तुमका जानकारी मिली, हाँ, गयो, तो तुम भाई पुण्य का काम हुआ है, तो तुरंत बता दो, वैसे बता दो, जेके बोकरी हो, वो का करे, एक गिलास, देखो, बुआ है। हाँ, बुआ का फोन हुआ। बुआ, अबहिने फोन कर रहे हैं, रुक जाओ। अबहिने फोन करी बुआ, हाँ, अबहिने लगाए। तो ऐसा है, तुरंत उनका बताओ, का बोकरी जेके परी है, वो तो कह दो, बस एक गिलास तुका मूत पिया दे। वहू से ठीक हो जाई। एक गिलास मूत का जो है, वो होती है, नारी लावे, हाँ। ऐसे पियो तो पी ना पाई। नारी लगा दो, नारी मा भरि के, और ओके मुँह मा डाल दो, गलगला के जब पी जाई ना, ओके अंदर चला जाए खाली बुकरे वक्त, उ बुकरी उठ के बैठ जाई बच्चा। यार, बताओ, ये बारे में जानकारी ही नहीं रही हम लोगन का। हाँ, अरे बहुत फायदा मूत के। और सुनो, इतना नहीं न लाला, खजुरी हो। हाँ। आदमी के चाहे जैसे खजुरी हो, बहुत परेशान आदमी, दवा दारू सब करवाइस, इधर उधर परेशान है, माहो पैसा खर्चा कर दिस डॉक्टरन के पास। हाँ। खजुरी वेके ठीक नहीं हो रही, कुछ ना करे, एक अंजुरी, एक अंजुरी मूत, अपने मूत, ऐसे खाली चुपल ले जहाँ जहाँ हो। अच्छा। हाँ, जड़ते खतम लाला खजुरी। जी, खजुरी उजुरी जड़ते खतम। भाई, यही तान हमरे फूफा के बताओ, कितना पैसा बर्बाद कर डारे। खजुरी नहीं का? अउ का? हाँ, बता देते उनते, बता देना भाई, हो तो। कह दे, एक अंजुरी लगा ले, तिनके में सही हो जाए लाला। पता है, सब जानकारी। बीछी मारे होए। हाँ। बीछी उछी मारे होए। हाँ, बीछी मार जाए। कुछ नहीं, मूत देव। कहूँ कटि जाए, खून बंद ना होए, मूत देव। हाँ, एके बारे में सुना हम। कटी अंगुरी में सुने हुए, कहा जाए आदमी कटी अंगुरी में नहीं मूतत, कटी अंगुरी में मूतो। हाँ। यहाँ या कटी अंगुरी मूत देव। तुरंत आदमी के फायदा, मूत के बच्चा बहुत फायदा। आपके कहूँ मारे वाला हो, मान लो तुम हो, कहूँ जा रहे हो, तुमका बदमाश मिल गए, बदमाश तुमका मिल गए, हाँ। और तुमते मारे हड़का दड़का लागे, तुम करे परेशान हो, सिट्टी पिट्टी तुम्हारा का करी? हाँ। हैं? पिक्चरन में देखे हुई हो, हाँ। पिक्चरन में भी यह ट्रिक बहुत अच्छी है। आप का कुछ ना करो, हाँ। मूत ही दियो, मूत ही दियो, पैंट में मूत दियो। हाँ। तो डरा, कहीं यार डरा का। छोड़ दे। हाँ, छोड़ दे, हटा। सही। उनको छोड़ दे। पुलिस वाले जैसे मूत दे, तो जो मूत दे तो ना, कोई नहीं मारे। पिक्चर में देखे हो जो सलमान खान की बहुत 50 पिक्चर है। देखो, आजकल तो पता टीवी देखे वाले।